अम्मा हो, चला गए बे तीनों भाई अपने अपने काम है पे। का बे अम्मा, काहे उदास है? का बताई बेटवा, अंगुठला के शादी के टेंशन घेरे बाटे हमरे। आ कौनो भी रिश्ता आवत बाटे देखे, तो ओकरे दबा चढ़ा देख के चला जात है ने खाली। अबहिन परसोइया एक जने देख के गए रहे ना, अबहिन तक फोन वोन ना आई सुन के। उहे कुल सोच के भैया हमारे जीव जात बाटे। आ कहूँ मर मरा जाब तो हम गुठली के शादियो ना के पाइब। आ तहरे तीनों जन के शादी तो होई गए बाटे, उहे एक ठो बची बाटे, उ शादी वादी कइके फिर भगवान के पास चली जाब हम। अरे अम्मा, तू टेंशन ना लियो, हाँ, हमारे गुठली के सदिया होई जाई, हाँ, हमार बहिनिया बहुत सुंदर बाटे, अरे ओकर दिल बहुत पवित्र बाटे, हाँ, खूबसूरत रहे से कौन फायदा जो दिल ना पवित्र है। हमारे गुठली का दिल बहुत पवित्र है, जौने घरे जाई ना एकदम चाँद चाँद लगाए दी, हाँ। अरे बाबू, जनते ना, जमाना बहुत खराब है आजकल ना, दिल नाई देखतिन खूबसूरत है, चेहरा देखत है ना खूबसूरत, हाँ, चेहरा पे मरत है ना। उ तो है अम्मा, बहन बिहान एक रिश्ता आवत है, देखो ओकर हाँ होइ जाए तो सही बात है। अच्छा हे अम्मा, अब हमरे लोग चली तो बहुत देर होइ जात बा, वैसे ऑफिसिया में जाए का, हाँ, तीनों भाई के अपने अपने ड्यूटी पे। ठीक बाटे बेटवा, जा। का बताई, हमार शादी नाई होत बाटे, तो ये तो हमरे अम्मा और हमरे भेवन की कौन गलती बाटे? उनके लग के काहे इतना टेंशन लेते हैं? का बताई, कुछ कहे नाई जा सकत। हम तो परेशान हो गए हई। हम मनुष्य हई, मनुष्य और कुछ नहीं। हमरे वजह से हमार माई बहुत परेशान रहत है, हमार बेवा बहुत परेशान रहत है, हम का करी? हे भगवान, अब की रिश्ता गुठलिए हो जाए दादा, का करबो करी, हो जाए, जे देखो वो नीक हो जाए भगवान, शादी बियाह हो जाए हमरे गुठला का। मोटकी उटकी बुलाई, बुलाई उनके कह दी बिहान का तैयारियां नीक के कह दी, हाँ, गुठला नीक के सजाए जाए दी, हाँ। ये मोटकी ललकी देख नहीं है, कहाँ है रे दुइनो मिली, यहाँ तो पता ही है। का कहत हो अम्मा? आवत है, रुक जा। हाँ, हाँ, पतोहिया तीनों मिली तो कौनो बात करे के बा जरूरी। का कहत हो अम्मा? कौन बात करे का बतावा? उ कहा कहत है ना मटका दुलहिन, अब बिहान गुठला के देखे आए वाले रिश्ता है ना, आ तो कुल तैयारी खाना पीना पूरा अच्छे से कर दी, हाँ, पानी दाना दे के, मिठाई उठाई मंगा लो, नहीं होई तो। का कहत है अम्मा, गुठला बहनी के देखे आई है? हाँ। अच्छा, अच्छा, अम्मा, मिठाइया तो नाई बची जी, मिठाइया मंगाए के पड़ी। हाँ, तो बनवारी बेटवा के लगे फोन कर दे, अइया ऑफिसिया चले अइया। हाँ, हाँ, अम्मा, तू टेंशन ना लियो, हाँ, हमरे लग हई तो तू टेंशन ले जावत ना बाटे, आपके गुठला बहनी के रिश्ता तय होई के जाई, अम्मा, देखू चाहे तू। हाँ, अम्मा, उ कुल हमरे लग के जिम्मेदारी हो, तू तनिक भर भी चिंता ना करू, सिर्फ तू मेहमान से बातचीत और कुल करू, ठीक है? चला ललका देखना, हाँ, अब भिड़ जा काम पे, जौन काम छोड़ के आए हो जे गए है, उ चला निपटा लिया जाई। राम जाने जे अपने बेटवन का सदिया करत रहन, गौवा वाले के भड़कावत रहन कि पतोहिया नीक नाई बाटे, नीक नाई बा, लेकिन भगवान जाने कहू के बात नाई माने, तबे ठीक करिन। हमार तीनों के तीनों पतोहिया बहुत नीक है ना। देखत अपने एक ठो एकलौती नंद बा, एकरे बारे में कितना सोचे थे हमार पतोहिया, एकदम बहिन बनाए रहत, बहिन हो का, हाँ, हमेशा ओकर देखभाल अच्छा से करत उन्ने। 12 जनिया गोड़ दबाई दिए, खाना पीना ओकर बेडे पे दे दिया थे उन्ने। बहुत नीक पतोह पाही, राम जाने बहुत नीक पतोह पाही हम। बस हमरे गुठला के शादी हो जाए, बस हमार टेंशन फ्री हो जाए। हाँ। अये जीजी, गुठला बहिनी के कहूँ देखू है? नाही, नाही ललकी, हम तो कहूँ नाही देखी न गुठला बहिनी के। अये कहूँ भैया ढूंढू नाही। है जीजी, आ झुलुआ ना देखतू ही भैया, जनबा करतू अन्ना झूला कितना पसंद बाटे। वही झूला भैया गुठला बहिनी जातू नाही। हाँ, अरे सही कहत है। अब ना, ई कुल कैसे मन भूल सकत है, ना झूला कितना पसंद बाटे। आ गुठला बहिनी, या का करत है? भौजी चली गई यहाँ से, हमें पता बाटे ये रिश्ता नाही हुई। हमारे जितना रिश्ता है बाटे कुल टूट ही गए बस भौजी, हमारे काला सूरत के वजह से। अब हमें नफरत बाटे ई करिया सूरत से। अरे हम मनुष्य है, हमार सदिया कहियो जिंदगी में आए होई। अरे नाय गुठला बहिनी, तोहार तो बहुत खूबसूरत चेहरा बाटे, पूरा एकदम गढ़न वढ़न खूब नीक के बाटे, बस तोहार थोड़ा सा काला चेहरा बाटे और ऐसी ज्यादा का बाटे, थोड़ा सावली हो तू, हाँ? हाँ गुठला बहिनी, तू बहुत सुंदर हो, तोहार दिल ना एकदम पवित्र बा, पवित्र, हाँ? उ कौन आई देखत है, पता नहीं का आजकल के जमाना में खूबसूरत पे मरत हिन कुल। लेकिन गुठला बहिनी, तू टेंशन ना लियो, बड़के जीजी का इतना मस्त मेकअप आवत है ना कि बड़के जीजी तुम्हें सरप्राइज दिया ना, तू अपने आप के ना पहचान पाइबू, और तोहर माई तुम्हें ना पहचान पाई, तोहरे भेवे तुम्हें ना पहचान पाई, हाँ। और लड़के वाले, लड़के वाले तुरंते तुम्हें देखते पसंद कर लिए, हाँ। हाँ, हमरे बहुत मस्त मेकअप आवत है करे, हाँ, तुम्हें देखते पसंद कर लिए तुरंते लड़के वाले, हाँ। अब की बारी रिश्ता जाए ना हाथ से, हाँ। जीजी, सुना ही लड़कवा बड़ा नीक बाटा, और जाना तू आईएएस के तैयारी करत बाटा, सुनत हई। गुठला बहिनी को ओकर सदिया हो जाए तब तो बहुते नीक होई। क्या पता गुठला सदिया होए के बाद आईएएस के नौकरियो पा जाए जीजी। नहीं भौजी, हमार सदिया ना करवाओ उनसे, नहीं तो फिर हमार सदिया होए के बाद क्या पता नौकरियो ना पाइए तो हमरे ऊपर कोई इल्जाम लगइहैं। ये गुठला, कल का बात करत हो? माने तू इतना सुंदर, इतना पवित्र तोहर बाटे, तू जौने घर में जाबू चाँद चाँद लग जाई, और तू कन में बात करत हो, हाँ? तोहरे सदिया होए पहले जाई ना वो घर में, और तुरंत आईएएस के नौकरी पाए जाइहैं। अब बदतमीजी वाली बात ना करे ना, तो बेधाई दी बैठ थप्पड़ तुम्हें, हाँ? तार शादी होई तो वही होई। अब देखू तुम्हें कितना मस्त सजाई था हम। कल देखू कल। ठीक बाटे भौजी, इतना कहा तो तोहरे लोग ना तो मान जात हई। ई होई ना गुठला बात। अब देखू तू, तू सिर्फ देखते जाऊ और तहार तीनों भौजी कौन में तुम्हें सपरैया, हाँ, कौन में सजे के दुल्हा वाले देखते तुम्हें पसंद कर लिए, हाँ, एकदम। अब पनिया नहीं पीतू नहीं समधिन जी? अरे पानी वानी तो पिए जाए, लड़के के बुलाओ, लड़के के देख ली पहले, पिए लग गया पानी दाना पिए, मुँह मीठा उठा करी, लड़के के पसंद आई तो पसंद कर लिए। हाँ रुका बुलाई था। ये ललका पतोह, जा अपने नंदिया के ले आओ गुठला के, जा। ठीक बाटे अम्मा, जाई था। लियो आई गया हमार बिटिया, देख लियो ये है लड़किया, नीक लागत है, बताओ रिश्ता आगे बढ़ावा जाए। बताओ बेटवा तुम्हें कस लागत है लड़किया? मम्मी हमें नीक लागत है लड़किया, जैसा तू कहा हमें तो पसंद बाटा, और तुम्हें पसंद तो हमें बिल्कुल एतराज नहीं है। अब बेटवा तुम्हें पसंद बा तो हमहू पसंद होई, रहे के बा तुम्हें, जिंदगी बिताए के बा तुम्हें कि हमें। अब ठीक बाटे अम्मा, हमें लड़की पसंद बाटे। समधिन जी रिश्ता पक्का भा, हमें लड़की बहुत पसंद बाटे, हमरे बेटा को बहुत पसंद बाटे लड़किया। समधिन जी ये लड़किया बाटे, कुछ पूछे पछोड़े था ना तो पूछ पछोड़ ले, फिर बाद में ओढ़ान ओढ़ान का काम ना होए। हाँ मैं पूछ लिया, नहीं तो बदियम कहबे कि लड़किया यस बा वस बा। हाँ हमरे ननदो के ना कुल चीज बनावे आवत है, हाँ। और यस यस कपड़ा सिल दिए कि सिले खनाई का बताई हम। इन्हें सिलैया भी आवत है तब तो नीके बाटे और अच्छा बाटे तब। हमें ई रिश्ता पसंद बाटे, हाँ। ये समधिन जी, अब हम चली त काहे कि ना, आ जाए के बाटे, मिठाइया बाटे बा पूरा गाँव भर में। हमारे दुल्हनिया बहुत सुंदर है, बहुत खूबसूरत बा। आ जैसे इनका चेहरवा खूबसूरत बाटे ना, वैसे इनका दिला बहुत खूबसूरत बाटे। ई नाते ई खुशखबरी में, हाँ, हमरे बेटवा के रिश्ता तय भइया ना, ई खुशखबरी में इनके पूरा गाँव में ना मिठाई बाटे बा हमें, हाँ, अपने। ठीक बा, ठीक बा, जा, अच्छा। हेलो, हेलो, हाँ, का कहत है? सही में? ये तो बहुत मस्त खुशखबरी है। ठीक बाटे, तो हम कले के कले आई जाब। अम्मा, हम बहुत खुश हई आज, का बताई हम। यार, हमार शादी फिक्स होइ गए, बाहर हमार नौकरिया लग गया। सही में बेटा, खुशखबरी बहुत मस्त बाटे। दुल्हनिया के गोड़ बहुत नीक बाटे। दुल्हनिया से का बहन सदिया फिक्स होवे, खुशखबरी से पहले होइ गया बाटे। घर आना आई गया सब दुल्हनिया। अब घर आई तो कुल हमार घर स्वर्ग होइ जाए, स्वर्ग। हाँ, देखो गुठला बहनी, तू अपने आप के अशुभ कहत रहू, कुल अच्छे कहत रहू, कुल कहत रहू। हाँ, अब देखा तू करनी अच्छी है। अच्छा तो चलत है अब सासू अम्मा, काहे कि ना हमें बिहान के बिहाने निकले के बाटे ना इंटरव्यू दियावे। हाँ। हाँ, हाँ बेटवा, जाओ, आराम से जाए और अच्छा दिहा, हाँ।